बाप, कैसन नारी बा हमार भैया, ये सम्मत बनई नाहीं हन। बतावा, मनसेधू हमार फूकई लाए बाटे नदिया गाड़ा, नहीं त गाड़ी से लियाई के आए होतन, बतावा, टेम्पू ही उतार दे, डाँड़े मेड़े आए। अरे, हमार घरा बहुत बड़ा बन गया। अरे, आई गयो का बिटिया? अरे माई, तू यहीं हऊ? हाँ, हम यही ठेन है। खुश रहा है तू, कैसन अकेले आऊ है, बैठा। का करी, कैसन दामाद खोजू, न कभऊ 10 साल के दिन होइ गया, कभऊ न कहीं चला तोहरे नैहरे मिलाई आई, कहे राखी आई गया, चलता ना। कही तो कहिहन कि हाँ चला ठीक बा, लिया के आउब है। फोनवा करा चाहे कुछ करा, हमसे कुछ नाहीं बतौतेन। 10 साल के दिन होइ गया, कहे चला हमरे नैहरे, हमार दू दू भाई हैं, चाहे राखी बन्हवाइयो। कहा थन तोका जाई खोज जो, हम ना जा तोरे नैहरे। उन्हन सारन हमें का दिहे हैं? बतावे के चाहे ना कि ऐसे ताना मारत हैं फट से। तो हम बतावे के चाहे ना कि ऐसे ताना मारत हैं, का बताई, मोबाइल हमें दिहे हैं न, तू सब कभऊ देहू माई। ये बतावा, तोहार बेटवा न हमार भाई इतना कमाने रुपया, घर इतना बड़ा बन गया, कभऊ कहे हो तू बिट्टी के लगा फोन करा, हम बतिया। तू महतारी हो, तोहार कैसन करेजा बा, तू 10 साल से हमरा लगा फोन नाहीं किहू। काऊ बतियानू है? कहिहन कि हम कहो माई, भैया काऊ करत है ना? अरे, दियो कमात है ना, और का करत है ना? अच्छा खासा पैसा कमाई लगन। घर देखत है, मार एकदम बिल्डिंग बनवाई दी है इतना बढ़िया। हाँ, हाँ, घर तो बन गया। वैसे कच्चे माटी एक रहा, वही हम समझत है, सोचत है हम कैसन दूसरे घर, लेकिन अपन खेतवा से पहचाने नहीं, हम सही रास्ता बा, रास्ता ओकी नहीं आए ना, यहकी आए है। अच्छा, यही हरे उतरू का, यही हरे? हाँ, टेम्पुआ वहीं उतार दे समय हम अपन सीधा ही ऐसे खेतवा कहीं चली आए। पैदल दूर से आवत हऊ? का करी, पैदल ही तो आए है, फोन नहीं बा, फोन कइ दी। अरे, तो जब वहाँ निकलो तो का मोबाइल उनका नहीं पाए रहो, फोन कइ दी हो तो। देबई नाहीं करतेन। मोबाइल देखत हऊ, कहब रच के दम माई से बतियाले, का जरूर है, का बतियाबे, का बतियाबे? मोबाइल नहीं चल तो मोबाइल मिल जाए है। हाँ माई, सब बड़ बिटिया, तू झगड़ा कैसे नहीं आई हो? झगड़ा ही कइ के आई है माई। काहे बदे तू झगड़ा कैसे आओ? का करी, जब कहब चला माई से हमरे मिलाई दे, राखी बांध, 10 साल के दिन होइ गया, लेकिन कभऊ नाम न लेही। ये तो है, इसलिए झगड़ा करही के न चाहे है। न करे के चाहे, तब का करी? जब सीधा नहीं के आवत हन, हम न लियाई जाब, राखी के त्योहार बाटे। अब कहत है, ओहने बहिन से कूदे रही, बनवावे जा, चाहे बहिन उनकर आवे, लपस जाही, लियाई आवे। इतना जोर जो बोलत हूँ ना, इन्हें क्या गुस्सा जात है? हमरे गुस्सा लग रहा, हम झगड़ा कइले है काल। झगड़ा जिन करे का, तू झगड़ा कइ के आई होबू, तबई उ तोहे इहे ना लिया के आए। हम इन्हें ते अकेले चली आए, हमार जीव जरत बाटे। और दू दू भाई हैं, तुहू नाई कहू कि भेज दे जा, कभऊ भैया राखी बाटे, जो नाई फोन लागत, हाले चाल ले आवा, कभऊ भेजा तू माई। तोहर तो बिटिया ही, तोहे पिराए चाहे ना। पिरात तो का करी बतावा, हम तो जात अपने घर तो सुखे से बाटू है। कुछ नाई सुख मिलत हमें, एक तनिको सुख नाई हुआ घरे में हमें, दुख के सिवा सुख लिखे ही नाई बा। जात बिटिया। हाँ माई। काहे नाई जाते हैं? हाँ। अब काहे ना जान तू है? तार भैया काहे ना जाते हैं बनवा? काहे ना जाते हैं माई? अच्छा, का बताई है? अच्छा, जाए तो बता दे तो। नाही माई, तू बतावा काहे ना जाते हैं? 10 साल के दिन बीत गया, अबे हमरे दुआरे ना गए, तू हमें बतावा काहे के ना जाते हैं हमरे के यहाँ? अरे कैसे बताई है? हमरे के यहाँ गए गुस्सा लग जाए। गुस्सा लग जाए? कौन ऐसन बात हम कह दे जो गुस्सा लग जाए? हम कुछ नहीं, तू हमें बतावा काहे ना जाते हैं? तो हम बताए? खाना नहीं पूछी, पानी नहीं पूछी। तो हाँ, बताए। हाँ, तू बतावा, हम सुनब। जब जात है रखिए बनवा, तो का मांगे रहू उनसे ही है? काऊ मांगे रहे? कहत रहन कि हमें जब जाए तो हमें फरमाइश के 5000 के ही चाहे हो जाए, गाय कैसो दे दिए। अरे माई, ई कवन बड़ी बात होइ गई? सब भाई सब अपने बहिनी के देत हैं, हम एक उनकर छोट बहिन है, मांग लिहन त अगर हमें देइन दिहन त का होइ गए? इतना उनके पास कमाइए ना है, जब तू मांग लेबे तो कर्जे भरत हन, तो काहे इतना मांग ले तू है? ई नाई त हम छोटवार बहिन है, घर दुआर नीक नीक बनत हन, अपने मेहरारू के इतना बड़ा बड़ा हार लटकाई देहन, कुल गढ़ाई देत हन। अगर हम बहिन रहे मांग लिए त का होई? नाई तो तू मांग लो, भाई होई ना तो। चला ठीक बा, हम भाइयों से ना मांगे, भौजी से मांगे। अब तुहार इहे काम बा, आवा करा, राखी बांध के हंसी खुशी चली जावा करा, जौन मिले तौन ले लेवा करा, और मांगा जिन करा। हे माई, तुहूँ लागत 10 साल में बदल गया हो। अरे बिटिया, जब केकरे ना रहे, तू कर्जा का, उ कर्जा कर्जा कई का बिटिया बहिनी के दिए से कम होता का, और उनकर बढ़बई करे। जेकरे ना रहे, तू कर्जे भाट, भाई भाटे कहाँ से? भाई तो ओकर भाटे ना, ना। तो नहु सोचे चाहे अच्छे घरे करे होए, तो ले जाए के भीख मंगा के यहाँ बियाह कई देहन हमार। जवन हउवे न गाड़ी चलावे सहूर, न साइकिल चलावे सहूर, कतौ जाए के होए, जातू ना। अब नैहरे काल ही बिना इतना झगड़ा हमरे घरे भर, कुछ पूछा जी, बूढ़ा बूढ़ा उ सब झगड़ा होइ गया, केहू नाई बोलेन हमसे। सब कहाँ तो के जाई खुद जो, तो हमार मूड खराब बा, हम सबेरे निकल जाए। नहाए खाए नाई है, वैसे ही आए हैं। बिना बताए चली आओ, ऐसे पुरान धुना कपड़ा पहिर के। का करी? एक्को साड़ी देत हैं, और वो भैया भौजी के मांग ले तो मुँह फूली गया। ससुरारी से इतना इतना लइके आवत हैं, बहिनी के देबे उनकर घटी जात है। माई तहर बेटवा हन, तू समझावा। ऐसन बिटिया ना। हाँ माई। तू झगड़ा के आए गलती किहे हऊ है, बहुत भारी गलती किहे हऊ है। पहले तो हम मांगे न चाहे हैं, अब जहाँ तो कमाई धमाई नाहीं रहा तब मांगा उंगा जिन करा है, और उनके जब रहे तो चला जइहन, बढ़वा जइहन है। हे माई, हम कान पकड़त हई, आज से हम भैया से कुछ न मांगब। हमार भाई बेचारा इतना परेशान बा, का बताई, हमसे बहुत बड़ी गलती होइ गया, लेकिन रखिया बान्हे तू हर साल पठाई देवा करा। हमार भाई हमरे एक्को चवन्नी जिन दे, हम भाई के राखी बान्हब, हमरे लिए हमार भाई भगवान बा माई। आप सही, अब सही भाई से बढ़ के हमरे लिए कुछ बटबे नाहीं किया। तब हर साल तोहने के जइहें राखी बांध, जौन उनके होए तौन दे देइहन, और ना कमाई धमाई नाहीं निवेलई है। हे माई, ऐसन करा, हम बहुत बड़ी गलती की है, जौन हम अकेले चली आए, और लेकिन सास ससुर से झगड़ा कइके, मतलब घरे वाले, ससुराल वाले केतनो निसारे, निसरे के न चाहे, लेकिन हम बहुत बड़ी गलती किहे, जौन चली आए रहे। गलती तो किहे हऊ तू। हम देखा भैया भौजी केहू से मिलब ना, भैया से कह दू राखी बन्हवा जइहीं, और हम ही हाथे गोड़े लौट जात हई माई, जानू। अब लौट जाबू है? हम जात हई। घरे वाले बेइज्जती न करिहन, हाँ? तो रोवा जिन। नाही माई, हम जात हई, फिर आई। भैया अइहीं तबे आई, नहीं तो ना आई। ओ कह दू आज राखी बन्हवा जइहीं। जा, अच्छा ही है।